बहुत बढ़िया गोहूँ एतना परल बा। ई दखिनहिया खेतवा गोहूँ हुआ, एतना कुछ छपक लिहे हई, हमार ओठलाली क्रीम पाउडर कुल आई जाई, कुल खतम होई गइल बा। अरे दोपहरियो में आदमियो नहीं निकलत है कि हमें देख लिहे। आज मजा आई जाए। चली थे मलब पीटब, बिहान जाब बिसात खनवा वाले के यहाँ और लइके अइबे ओठलाली क्रीम पाउडर कुल। झिनकू के बप्पा पूछिए तो कहते बीन के लेके आए हैं, उन्हें बताइब नाई, नहीं तो उन चार गारी हम ही के दीहैं झिनकू के बप्पा। अरे दादा, पिछवा जैसे कुकुर कोनो दौड़ते आवत है, जल्दी जल्दी घर भाग चली, नहीं तो काट लीहैं। ए दोपहर में कोनो मनई नहीं देखात बाटा। आ चोरी चोरिए रहि जाई आज। भाग चली थे जल्दी जल्दी। अरे दादा, यहाँ आई गा कुकुरा, अब का करी? नाको चोरी करे हम आए रहे दखिनहिया खेतवा में, दखिनहिया घरा जौन रहल कुकुरा उहे हुए। अरे भतार काटी खेतवा में कुकुरो रखावत है ओकर धना। तनी भर गोहूँ बाली का छपक लिहे, नींद दहिजरू पूत पीछे पड़ गई है, लागत है आज हमें काट डरिहैं दहिजरू पूत। अब का करी दादा? लागत है बोझवा ओझवा फेंक के भागे पड़ी। बोझवा लेके नाई दौड़ पाई, केतना गोहूँ मुड़ो धइल है, एक तो देहियो मोट होई गा है। चल अब बैठे बा पार बा, ई दहिजर पुतवा कान कहाँ से आई गा। नाई जानत रही दादा, नहीं तो हम नाई आए होइत दोपहरियो में छपके दखिनहिया खेतवा, दूसरे खेत में छपक लिहे होई। उ भतार काटी कुकुरो रखवाली के लिए भेजे रहा थी। अरे दादा हो, ई दहिजर पुतवा काट लिहिस। अरे बचाई लियो, बचाई लियो, बचाओ, दहिजर पुतवा हमें काट डारिस। दूर, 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 दहिजर पुतवा भाग, भाग। जा दखिनही भतरा भाग, भाग, भाग। जा ओई दखिनही भतार काटी काट, दहिजर पुतवा हमें ना काट। दूर, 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 दूर ये दहिजर पुतवा दूर। ई दखिनही भतार काटी भतार हुआ। दूर, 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 दूर ये दहिजर पुतवा, भाग, भाग, भाग। दूर, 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 दूर सारे, मटकी पाई गए है, मोट दिया काट ढारे था सारा वो। भाग, भाग, भाग सारे, दूर रे, दूर। ऐसा नाई मानी सार, यका एक ठोपी जड़े परी सारे एक। दूर रे सारे, दूर, दूर, दूर। यकर बहिन चोदी, नाई मानत है सार, काट ढारी मटकी के आज। आज मटकी काट ढारी सार। अरे हमें बचाई लो दादा, काट ढारी हमें। हम नाई जानत रहन, नहीं तो हम नाई आए होइत पहरियों में खेतवा में। सार यह पुछिया पकड़ के फेंक दी थे तू। सार बहिन चोदी बहुत काटत हो सरऊ, हमरे मटकी कुल काट ढारत हो सार। करे मटकी, भैंसिया से मोटाई गई हो तू, चोरी करे निकरल ही दोपहरियावा में। नीक भई तुम्हें मटको काटा, तू घरे आयो ना मटको, खाए खाए चर्बी आ गई हो तुम्हें। 100-50 रोज दियल करो और तू इतना मन बड़ होई गई हो। तुम्हें हम घरा हेर थेर कचाए गए, नाई देखें, तुम कहें चली खेतवा कोरियन कहूँ देख ली कि के जने खेतवे रखवाली करे गए हो, तो तू चोरी करे सीखे हो मटको, तू घरा आयो ना, मरो ही। अरे हमें माफ कर दो झिनकू बप्पा, बहुत बड़ा हमसे गलती होई गई, लालच आई गई देख के गहुआ, लालच आई गई, तनी भर छपक लिहन, माफ कर दो हमें, अब नाई चोरी चकारी हम करे जाब। मोटको, तू ही पड़ी रहो, मरो। आयो ना तू, आयो ना, घरे तू ना आयो। तुम्हें एक दाई नहीं, 100 दाई कहे ही कि केहू की अब तिरिन न छुओ। अब जाई तक घरे, लेकिन तू आयो ना हमरे दरवाजा पर। यहीं से तू अपन नैहर धई लिहो, मटको। भैंस से मोटाई गई हो, अकिलियम गोबर घोरल है का?